अब तो मोबाइलो हार गयो, अब का करी हो? अरे भैया, तनी हियाँ आओ। का बात भैया? अरे भैया, बाजार चले हो सामान वामान ले, कुछ ग्वाला तमाशा ले आवा जाए। अरे तुमका ग्वाला दागे वाले लागित है, बंदूक दागे बंदूक। हमका हल्के में लिए हो, हम दगबा सिलेंडर, बहुत बड़ा भारी के बा। अरे शेख चिल्ला कोनो नवा विचार बनाए है, चलो उसे पूछा जाए। चला जाए? चलो। चलो देख ले कौन विचार बनाए बैठे। चलो चलो। हाँ भैया शेख चिल्ला, अरे ग्वाला तमाशा वाशा लइहो कुछ? भाग सारे, हम बम दगइबे, जुआ खेलब जुआ। जौने दिन पकड़े गए हो, आए गयो रडार में कोई गिरे तो सनम तेरे नाम के पट्टा चली है, जुआ सब फेल हुई हो। बहुत खेलत था जुआ। बे, रडार में का होई यार, पीपा वालिन का तो पुलिसो वाले खेलत है, प्रधान अपने गांव के बैठ हुआ खेलत है। पैसा वैसा लाए हो तो चलो आज मूड जगाए लो, न लाए हो तो जाओ अपने रास्ता ही। ग्वाला तमाशा दगई है, नत्ते बड़ा लड़का है ने का। अरे भैया, तुम्हरे सबके ती पैसा है तो जुआ खेलियो, हमरे सबके ती ना है तो का करबे, हैं? हाँ, सही बात है। दे दो उधार तो खेल ली हमहू सब। बे यार, अब तो ना जानतो यार, यार तुमरे जिए बेकार है। बप्पा पहुड़े रहा था, उनके कमीची के जेब काट लियो, तमाम पैसा होइगा। ऐसे ऐसे तमाम इकट्ठा किया, जो आज जीत गए ना देवारिन दिन, तो जानतो पूरा साल एकदम करोड़पति होइ जइबे, मूड जाग जइतो। चली तो किस्मत अपन अजमइबे। चलो, इनके जेब काट लेंगे। चलो। ठीक, तब खेला जी बढ़िया। का पता जीत जाई। चलो। चल, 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 चलो, चलो, तो अब तो काम है नहीं। चलो, चलो, चलो। ये हम है नक्किल बतावा, ये देखो पहिले नाई के अड्डा पर बैठ गए हैं। आओ शेख चिल्ला, आओ एक चाली हुई जाए। हाँ हो। हाँ, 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 बैठो। बैठो। कई कई के 40 खेली जाए? हम भैया 40,000 से शुरू करबे, अगर कोई खेले को तो आवे टक्कर ले। तो हमरे तीन है, 30,000 रुपये है तब। यार, इतना ज्यादा हो गई, 40,000 में है यार, दुए तीन चाली में है, 1 लाख रुपए के बाद इन्हें चले। तो हम अकेले हुई जी, तुम दुई जने हुई जाओ, 40,000 हम लगाई दी, तुम 20-20 हजार लगाई। 30 हमरे तीन है, तुम्हरे कहती? यू भैया साझे वाला देवारिन दिन साझे में रह के खेलबे। तो चलो कम हुई जी, कम। हाँ। चलो 20,000 की। 20,000 के लगाओ। हाँ, ठीक। ठीक। काटो। अरे नाही हो, काटो ना। काहे? पहले फुर्री मार लीला वैसे ने हम। अरे देवारी दिन फुर्री उर्री ना मारा दी। लो भैया हम काटी थे। तो ऐसे हो जाए। अरे यार तुम देवारी दिन फुर्री मारो। तो ठीक है, फिर ऐसे खेल ली। देखी बाहर वाले हम लगाई थे। कत्ता लगाओ? 10,000 लगाई दी, बाकी धरे रहे और लगाई दे आगे। तुम कत्ता लगाओ? तो तुम लगाओ बाहर, हमका तो बाद में लगाओ। हम लगावा 20,000। ले, 30,000 हम लगा दे। ठीक। देखते रहो कि केम गिरी। बाहर गिरा तो ऐसे नमाज के होई जे। गिरी गवा, अभी नहीं गिरा, हम कहीं गिरी गवा। ये गिर गया, देख लो। गिर गया, चलो, गिर गया तो ठीक है, फिर लगाई दो हम। है पैसा वैसा? पैसा कोई दिक्कत ना है, जान तो। 4 बीघा बेचा है, चार। हम बेचा ना, हम पप्पा के जेब काट ले। तुमको बताइए, गिरा हो कि हमरे तीन नाई है। तो जेब काट ले आए हैं। चलो, बाकी अरे, हार गए। आज अब जेब काटे में आज देवारिन के जुआ ना होई। हाँ। आज के जुआ तो वहाँ होई जाई, तुम तो खेतवा बेच लिए। हम तो खेतवा बेचे हो। तो ना होई तुम रहो। ना हम हैं बटबा हो, तुम बेईमानी कर लेत हो। नहीं, हम बांटे। बेईमानी कर अरे यार, लाओ हम बांटी। नहीं यार, तुम धीरे बांटो, फिर नहीं करो। अरे तो बांटो फिर जल्दी बांटो। ठीक है, बांटी। ले, तुम हन काटो। जल्दी जल्दी देखो, काटो। टिक्की महारानी। चलो, 10,000 हमार है। 15। 25,000 हमार है। ठीक। बाँटो, जल्दी करो, देर होत है, अभी ग्वाला ले जाए थे, बम बम बजाए। पैसा कमाए ले। देख लो, गिरी का गिरी। कत्ते रुपया माला माल होइ गए। अब हमार दीपावली बढ़िया से होइ जइहैं। यार, पैसा तो यार कुल हार गए हैं। फोन लगइबे अब, फोन। ले भैया, पैसा ना बचा, अब हम मोबाइल लगाइत है, मोबाइल। कत्ते का है मोबाइल यू? 50,000। 50 तो कत्ते लगाओ, 20,000 लगाओ। काहे कि इतने दिन चलाए हो नहीं? हाँ, 20,000। 20,000 में ले लेंगे। अरे यार, कुछ ज्यादा बढ़ा के लगाओ। नहीं, 20,000 एक साल बहुत से चलावत हो। 20,000 बहुत है। माना। चलो, बात चलो, ठीक। अब तो मोबाइलो हार गयो, अब का करी हो? अब का लगा लिया हो? अब तो सब कुछ लागे न गवा। मोबाइलो चला गवा, मोबाइलो चला गवा। चला गवा। अब का सब करी? पाए गए ना, धइले अब जाइते बढ़िया, हमारे के बढ़िया दीपावली वही है, मोबाइल के मोबाइल चलाइबे बढ़िया, मोबाइलो ना रहा है। तुम का करी हो? अब तुम का करी हो अब? सोचत का हो? अब कुछ रहिगा लगावे भरे के नी? हाँ, है। का है? अभी हमारी मोटरसाइकिल है। तो मोटरसाइकिल लगा के तुम रह जी वैसे ही। नहीं, अभी लेके आओ, लगाई आओ, है। देखी लाओ। जीत कहाँ पे हो अभी? अब हमार मूड जागी, अब जागी। हाँ, लेके आओ, जगाओ मूड। जगाओ, अब का पता फिर वहाँ नसीब में लिखी हो, तुम चपरे हो जाओ एकदम से। हम लिखे ही तो ये, सही तो ये। घर की बोरिया तक बिकाई जी, तुम टेंशन काहे लेते हो? चड्डी बिकाई जी तुम्हारा, काहे टेंशन लेते हो? सही चिल्ला आई गए हैं। हाँ। अब मोटरसाइकिल पर दांव पर लगइहैं अब भाई। हाँ। ठीक, बेईमानी कर लीन जाई। दोनों जने साझन जीत ले। साझन जीत ले। तो हम सब बढ़िया, बढ़िया दीपावली कीन जे, तमाम एक गोला तमाशा लावा जाई। हाँ, वहीं से घूमा जाई। हाँ, तक इनके मुहारे में ताका जी देखिहैं, तब मजा आई। भैया, आज देख लो, एक्कै चाली खेलब और एक्कै चाली में यहाँ मोटरसाइकिल लगइबे। और देखो, अभी तुरंत तुम्हारा सब जत्ता हमारा सब जीते हो, कुल जीते ली थे। होइ जाए अब। हाँ, हाँ, होइ जाए, ठीक है, आओ, होइ जाए, आओ। आओ, मैदान में उतरो। बहुत पैसा होइ जाए, बहुत पैसा, आओ। लगाओ गाड़ी। ले, काटो। गाड़ी लगाई थे भैया। चाबी धरो लेंगे पहले। चाबी धरे हैं, ले धरी है चाबी। धरो। पैसा धरो तुम। ले भैया। बाहर। आज तो बहुत जीतना है, मोबाइल नवा खरीद लिया आपका। देखे जाओ, देखे जाओ। देव, काम खत्म। अब का बची? कुछ ना है, जाओ। पैसा तुम ले लो, गाड़ी हम ले ली आधा आधा। और गाड़ी चलाइबा हम खराब है। हाँ, हाँ। हाँ। ठीक। नहीं तो बेच दिन जी। चलो, मोबाइल हो गया, गाड़ी। यहाँ मोबाइल है, आप बहन गए रखेंगे। अरे टिल्ला, काहे उदास बैठे? अरे काका, का बताई? दीपावली में हम मूड जगावा का, मूड जगावा जाता। हाँ, हाँ। सोचा रहा करोड़पति बन जीबे। अच्छा। वहाँ खेल लिहा, पूरा जीत जीबे तो पूरा साल जीतबे। हाँ। जौन कुछ रहा है, सब हार गए। हार गयो। मोटरसाइकिलो हार गए। साल साल पूरा चलो तुम हारते जी हो। मोबाइलो हार गए। हाँ, सब हार गए। 4 बीघा खेतवा बेचा है, सब पैसा हार गए। चिंता में बैठ हम का करी? तो चिंता के है, कुछ मिल जाई अब, फिर कमाओ सारे के यहाँ। कमाए कहाँ अब तक अच्छा ही न होए, खेतवा बेचा रहा, वहाँ आए रहा है, कमाए अब तक कहाँ मिली? अरे जुआ तो आबे करे, आज तुम्हार काल उके, अरे और इनके बाद में जौन है तो काहे चिंता काहे करते हो? काल तुम फिर कहूँ जीती हो तो फिर तो हो जाई। आप काहे चिंता करते हो? जुआ तो आबे करे। हेलो गाइस, अगर वीडियो आप लोगों को पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को शेयर करें और लाइक करें। और दोस्तों, दीपावली पे ये जो बनाया गया है जुए का खेल, आप लोग जुए का खेल न खेलें, ये बहुत खतरनाक चीज़ होता है। और जो वीडियो में हम लोगों ने दिखाया है, ये रियल नहीं है। ये एक वीडियो बनाने के, मनोरंजन के लिए बनाया गया है। बनाने का पर्पज़ है कि आप लोग ऐसा ना करें कि आप लोग को दिक्कत हो जाएगी।